बड़की पतोह आवत 15 साल होइ गए, कब्बो नाई कहली कि हम्मे अलगे कइ दियो। आ ई दलिद्दरवा के बिटिया दादा, 6 महीना नाई भइल आए, हो देखा दादा, कहत बे हम्मे अलगे कइ दे रे हमार मैया। आगे वीडियो बहुत मजेदार बा भैया। लेकिन ए भाई, वीडियो में आगे बढ़े से पहिले जे चैनल पर नवा हुआ तो भाई चैनल का सब्सक्राइब करके बेल आइकन दबाई दिया जा। वीडियो के नीचे भैया ऐसे लाल लाल बटन होए, ललकी बटन का दबाई भैया करिया कर दिया जाए। और ओकरी बाद में भैया घंटी आए तो घंटी के दबाई दे, फिर ऊपर वाली घंटी दबाई दिया जाए भैया। और जो भैया पहले से चैनल सब्सक्राइब किया है तो आप सबका भैया बहुत बहुत दिल से धन्यवाद। तो चला भैया वीडियो देखा जा और पूरा देखा तब्बे मजा आए भैया। हो देखो महारानी के, हमरे सब खेते बारे काम करी, आ ये आई के बेड पे आई के टंगरी फैलाए बैठी ही महारानी बन के। हम बाहरों करी आ घरों आई के करी, आ ये आई के बेलवा रानी बन के यहाँ आई बैठी ही। अरे ए बेलवा रानी, सुनबू कि नाई सुनबू? अरे चलबू, खाब पानी बनी कि नाई बनी हो? आई के यहाँ मुँह फुलाए बैठी बाटी दादा। का जिज्जी, का नट्टी फाड़ के चिल्लात बाटिउ? जा वहीं बनाओ और खाओ, हम नाई जाब बनावे नावे। नट्टी फाड़ के घेचा निकाल के खाली चिल्लाबे करबू कि चलबो करबू? हे जिज्जी, जौन तुहा करे को तौन तू जाओ करो। और अब जब हमार टाइम होई तो हम आइब करब, नहाब धोइब तब हम कुछ करब। अभी ना सूत के उठी बाटी, हमार मूड बहुत खराब बा। आई जिनी हमार दिमाग ना खराब करो, बताई देत बाटी। अब जब 10 बज जाई तब हम आई के चाय नाश्ता बनाइब, तब कुछ करब। जा यहाँ से, हमार मूड ना चाटो, बताई देत हई। तब मने 10 बजे तक ऐसे सब मुँह में जाबा दे के बैठा रही, बताओ? चाहे मुँह में जाबा दिया रहा, चाहे जौन मन कहे तौन दिया रहा, हमसे ऐसे नहीं मतलब है। सवेरे सवेरे उठ के 2 किलो 3 किलो पिसान सानो और बनाओ, जैसे कुल भूत प्रेत रहा था तन के घरे में गम सम कइ लेत है। आज हम अभी उठब नाई, और हम ऐसे बैठी रहब, और वहीं अपन मुँह बाय बाय बैठी रहे, चाहे करे चाहे ना करे। हमार करिया टूट जात है रोटी बनावत बनावत। हम नाई आइब, ना हम उठब ऐसे। रुका रहो, अब हमरे बस के नाई है बहसबाजी करब। रुकल रहो, अब बूढ़ा के बुलावत बाटी। अब बूढ़ा तोहार कुल आज झेलिहैं, हमरे बस के नाई है। हमरे दाई में बहुत टुपुर टुपुर बोलत रही। अब का भय? अब पता लागत बा उन्हें। अब उनके नाई देखात है बुढ़न चोक है, आँख दीदा उनके फुट के बहि गए है, हमरे दाई खाली बिलगात रहल है। अम्मा, ए अम्मा। का हो रे लड़कवा, का चिल्लात है? पहले हियाँ आओ अम्मा, हियाँ आओ, आओ देखो अपने दुलही पतोह के। का हो रे दखिनैया, का ते आई के यहाँ कमरा में बैठ के बेड पे बैठ के मुँह फुलाए बाटे, का हुए? मने खाब पानी नाई बनी, रोज के तोर नौटंकी है रहा था, हैं? नाई जनती अम्मा, कहत बाटी कि रोज रोज रोटी बनात बनात हमार करिया टूटी जात है। आही रे मोरी मैया, बड़की पतोह इतना दिन से बनावत खियावत रे, घरहूँ बहरहूँ कहियो कुछ नाई कहलिस। आ ई आइल बे दलिद्दरवा बिटिया, जब से आइल बे तब से रोज डेली मुँह फुलाए रही, रोज डेली मुँह फुलाए फुलाए बैठी रही। का जानी का ओकर बेल पियानी बा। अब तोहरे नाई बिलगात है बूढ़ा, हम्मे एकदम से फिरिंगी समझ लिए यू। घरहूँ करी, बहरहूँ करी, हौदी नादा करी, खेती बाड़ी करी, मने का होई, हम बिजली के तार होई, जहाँ पाओ तहाँ हम्मे दौड़ाई दियो। हैं? अब नाई बिलगात है दुलरी पतोह से नाई हुकुम चलाए पावत हियो, खाली हमरे ही हुकुम चलाए नहीं तोहरे जबान रहत है। अब का है जबनिया में लकवा मार दीस के बेयार मार दीस। करे दखिनहा, तोरे लाज शरम कुछ बाय कि नाई कि घोर घार के पी गए है, हैं? हे अम्मा, जौन कही तौन कहियो, वहीं जाए उठे और सौकेरे बनावे। गेदहरी गेदहरा उनके बाटे, हमरे नाई कि हम चली पछरावे उठ के चार से पिसान चाउर बनाई पाथी, हम नाई बनाए बनाई। मने ओकरे चार ठो गेदहरा हिन खवैया, तब तो ओकर झार के नाते तो आके गाल फुला के बैठी है, हैं? आ तोर मर्दा तोर बियाह नाई भरा तो तोर मर्दा तो उहे तो बना खियावत है, तब उ तो नाई पटदारी करिस। नाई जनती अम्मा, हमरे गेदहरी गेदहरा बाटे खवैया, वही के नाते ये पटीदारी करत ही। बताओ, इनके बियाह नाई भेल, इनके भतारे के हम बना खियावत रहन, तो हम नाई कहियो पटीदारी करेन। आ ये हमरे लड़कन के पटीदारी करत ही। नाई जनती अम्मा, ये सौकेरे नाई उठती, नखरा फैला के सूती रहत ही। सोचली न बस सौकेरे उठत, तो गेद गेदहरा के बनाए के टिफिन देवे के पड़ी। एक नाते ये नाई उठती न। तब का, जेकरे गेद गेदहरा हुए, तो सौकेरे उठे और टिफिन बनाए दे, हम काहे उठी? हे अम्मा, मुँह ना बाय खड़ी रहो, जेकरे गेद गेदहरा हुए, तो सौकेरे उठ के बनावे खियावे, जानियो, हम नाई उठब उठब। ए दखिनाही, तू ना आ रही हो तो तोहरे भतारे के बनाइ खियावत रहल? हमें बनाइ खियावत रहन। नखरा दुनिया भर के फैलावत रहन, हई नाहीं खावे, हऊ नाहीं खावे, और कइ के देत रहन है, जानी कि नाहीं जानी? अब तोहरे दुनो जनी के लड़ाई बहुत होइ है। अब एक जनी घर में के काम संभारो, आ एक जनी बाहर काम संभारो। आ सौकेरे उठ के दुनो जनी गेद गेदहरन के टिफिन बना के तैयार कर देवा करो। बताइ देते हैं, एकरे आगे हम कुछ पंचायत नहीं सुने चाहिला। हे सासु झगड़ा ना मचावा, चाहे अलग कइ दना, चाहे अलग कइ दना, चाहे अलग कइ दना। सासु झगड़ा ना मचावा, चाहे अलग कइ दना। ना लेब लोटा, ना लेब थारी, ना लेब बर्तनवा, हाँ, ना लेब बर्तनवा। हमरे अम्मा के बटुलवा हमरे ओरी कइ दना, हमरे अम्मा के बटुलवा हमरे ओरी कइ दना। ना लेब खटिया, ना लेब मचिया, ना लेब बिस्तरवा हो, ना लेब बिस्तरवा। हमरे नैहर के मसेहरी हमरे ओरी कइ दना, हमरे नैहर के मसेहरी हमरे ओरी कइ दना। सासु झगड़ा ना मचावा, चाहे अलग कइ दना। ना लेब जेठ, ना लेब जेठानी, ना लेब देवरानी, हाँ, हाँ, ना लेब देवरानी। हमरे अम्मा के दमदवा हमरी ओरी कइ दना, हमरे अम्मा के दमदवा हमरी ओरी कइ दना। सासु झगड़ा ना मचावा, चाहे अलग कइ दना। आई रे मोरी मैया, ई कौन मेर हम्मे पतोह मिल गए रे दादा। बड़की पतोह आवत 15 साल होइ गए, कब्बो नाई कहली कि हम्मे अलगे कइ दियो। आ ई दलिद्दरवा के बिटिया दादा, 6 महीना नाई भइल आए। हो देखा दादा, कहत बे हम्मे अलगे कइ दे रे हमार मैया। घबराओ ना, आज संझा का आवे दो बनवारी के, हम कहि देते कि जाके अपन मेहरिया लइके अलगे रहो, आ जा वहीं देखो, हम कौनो चीज एक्को तिरिन अपने घर में से दियब नाई, जौन मन कहे तौन खियाए पहिराए, हमरे घर से निकल जा। बाप रे बाप, ऐसन पतोह।